आराम से ले चला, बहुत आफत कइ देत है तू। अरे मोरे माई। चला, चला, बैठत जा। इतना बवाल बा तोहरे यहाँ, का हमरे यहाँ हमार बहुत इज्जत होत है। दिखाए भाई तोहार इज्जत। अब चला। बैठा। हमरे नैहरे में ना हमार बड़ा इज्जत होत है राजू। इज्जत होत है, का अब वहाँ देखा आए पानी वानी लेके खूब ना दिखा, हे सड़ुआइनिया ना दिखा। नदी के गाड़ू फूक देब त जरा जाबा, उतई मान सड़ुआइनिया, सड़ुआइनिया। अब कायदे से रहा, लबलबाबा ना त फूक देब जरा जाबा। भेज देब तोहई, रुक। कितना दिन से मिलन आए है, हम सोचे देख ले। चुप रहा, समझ नहीं आए। जीजा आ गया? हाँ, अरे सड़ुआइन हमार। अरे हे नदी के गाड़ू। मारा बबहा ना, अब तो मान ऐसे बहिन बिटिया एक दूसरे कही जात है। का बहिन बिटिया का? हमार इतनी सड़ुआइन नगद बाटे, ओकर कमर देखा या, कमर की नहीं, तोहार कमर जैसे चीनी के बोरा। का करे त बियहवा कैली है, चीनी के बोरा इस कमर रहता है। और तो जीजा का के पीछे रउछियाऊ जिन, पानी दे दू जब भागई ऐसे। हम सोचे गले मिल लेई, गले ना मिले। हाँ, गले मिल लेई ही। पानी पिया है बा। और मरभा के भरा जिन। पानी पिए। जिन पिए, दे हम पी। हाँ, ना दे भाई हम। ललचाहत त है भाई के है। खाबू? चाप ला तोहसी बचे तब ना। ठीक बा। ठीक बा। तू गुड़ इतना कुकुर एस खाता है, अगर पेड़ा ओड़ा हो त हमें लागत तुहिम डूब जाता तू मिठाइये में। बस करा रची, बेइज्जती जिन करावत। चुप रह तू, बेइज्जती करावत। चाप ला तू दी गाड़ू, गुड़ा तोहई से मिरित भवा बा। है? अब चार रोटी से ज्यादा खा जिन, अगली दाईं 11 रोटी मसके रहा, अबे तक बदनाम हई हम। भूख बहुत तेज लाग बा हमरे। अउ सड़ुआइन आए, आगे पीछे रउछिया जिन। एक, अब हाँ, एक ही आए, तब तक तू अउ लबलबाबा। बड़की सड़ुआइनिया ना दिखा, उ सड़ुआइनिया एकदम नगद बाटे। हे जो ना रही पतरकी, एसी त नीक बा। एकर त पकड़ब कमरियो जना, ओकर कमरियो बा थोड़ बहुत। गजब ने। तोसी त नगदई बा। आहे देख रहे हैं प्रीतिया, यहाँ आज एक तो छिनरहवा जीजा आई हन। अरे आवता। अरे वाह, देखा, या देखा, आवता, या। हाँ। और जीजा? अरे और साली जी। हे रे, हे भाई। अब तू झोटा लहरावत ही आवत हूँ। झोटा लहरावत मोबाइल पकड़े त। उहुस गले ना मिले दिहु, इहुस ना मिले देता हूँ। गले से मिलब जरूरी, दूर से बात करे ना। इन्हने जल्दी जल्दी माई से बियाह कर खेदवाऊ। अरे यार, तू छुए ना देता हूँ हमें। दूर हट, ओहर बैठ। बड़ा जीजा जीजा करत हूँ, बियाह कइ खेदवाए देब, चलिन जाबू। अरे दीदी, का डांटत हूँ? इतना निक हमार जीजा है, निकलौता इनसी रस के मतलब देखो, मजाक न करे देबू। निक है ने, छिनराहू है न दिग्याड़ू। डोरियावत रहतन, कहीं चलब ससुरारी सड़ुआइनी से मजा लेबै। अरे, देखत हूँ, हमार सड़ुआइन इतना तारीफ करे, तो तू बदनामी करे लपटी रहत हूँ। कहत हूँ ऐसे ना, देखत हूँ, अब तोहाई हम सोचत हई साली ने मोछिया बैठाए घुमाई। मोछिया बैठाए घुमाई, बड़ा तोहार मोछिया भाई बा। और का? माचिस लिया तोरे बार दे, इनकर मोछिये बर जाए। सोचत हई दुनू सड़ुआइनी टांग के टहराई, त कहत हई माचिस लिया फूंक दे जरिया, टांग के टहराई। अब तोहार मोछ कटवाई थे ना, तू सोवा, काट देई थे। कटबू तू? हाँ। तोहार कटवास लाग बाटई। कहीं नैहरे में हमार बहुत इज्जत बा। पानी वानी पी ली है, अब तू जा, हम रहब ही। तू जाबू, हम रहब, हम सड़ुआइनी छोड़ जाबे न करब। एक आध मिलके लिया जाई, वही हमसे तो बड़ा तोहार जीव बियान रहा, इन्ने घिरघिटाने सही लेके जाबा वहीं। तोहे तो हम उठाई नहीं पाई, इन्हन रही उठाऊ लेबै। छिनराहवा जीजा ना। एक तोहे चला बुलेट पे घुमाई अंजलि, तोहे बुलेट पे घुमाई। तो वैधनवा करे ना घुमाए रहा। हाँ, तू काहे चल? अब की ना वहाँ के मेला है, बहुत मस्त मेला लागत, हमें से लिया चला घुमावा। हाँ, तोहे लिया चलम ना। ए, चुप रहो रे। बड़ी मेला देखवाए देई का ना, वहाँ तक जीभ भप तोहार। अरे दीदी, तनी मतलब मेला वाला आवत है, एक बार जीजा इतना अच्छा है, तू समझ तू ना, सड़ुआइने तहिन तोहरे कुल त बाटे, तू झुठवाई इतना अब तो का बा, हमेशा मतलब लाइक घुमावत है ना, तो बड़ी बहिन हो, तोहे समझे चाहे थोड़ बहुत। काऊ समझी? अरे बहुत का मेला घुमाए दे, 100 रुपये जलेबी छुटुआ साड़े छोड़ दे, सड़ुआइनी से चिपिया तू। ए जीजा, कुछ लिया है, वैसे ही आई है। अरे जिभिया देखा इनकर, चुप रह तू साली, तोहे बिना लॉलीपॉप लिया आई है हम। हाँ। कब लिहे रे? हमका पता ही नहीं चला। तू तो कहा सुसु कई के आवत है, गया खरीदत रहा का? तोहे कुल बताए के लिए अपने सड़ुआइनी बिना ले आई। हमें बिना तो नदी गाड़ू तोहे आग लगी रहत कमाई में तोहरे। कब पैसा ना, पैसा ना। नहीं, आग लाग तबे तू मोटाना ही हऊ हमरे कमाई में। बिना खाए मोटान हऊ। मोटान है, यही खाए मोटान है कि या देखा है उसे खिरेटी है सहीन। खिरेटी है सहीन। आज तुम्हें मेला घुमाए देब हम। हाँ, बिल्कुल। हाँ। मुझे ना घुमावे दे रहीन। ए बड़की दीदी के अपने समझावा करे, ए समझती ना है। ए तो तुरंत भड़क जात ही। मुँह फाट जाए जौन बोलत हु ऐसन। एक काम कर तू न। घर बिगाड़त हन बहिनी के, सहूर ना एक पैसा के। घुमावे खातिर तो कहत ही। हाँ, घुमावा। ऐसे बियाह है पहले ऐसे इतना बतियाए, हम बतियाए ना पाए। जीजा जीजा कहि छोड़ लें इन्हन मोबाइल। पहिले बतियान रही होती तो हम नहीं कोनो से कैले, तोसी करबे न करी। अबई कैले नदिया गाड़े। कैले। हाँ, कैले जो, जब तोके छुए से तोरे इतना दिक्कत होत बा। हाँ, होए ना, छोटुआ साँड़ छोड़ दी। छोटुआ साँड़ छोड़ दी। हाँ। छोड़ दे छोटुआ साँड़। देखी। जाए दो, मत लड़ा, जाए दो, हम ऐसे मेला तोरा एक बहिन बना, तब अपने भइयो कह देत है, "लइल पटाई ले।" पटाई ले, बहनिये से पटाई ले। तब का, कुल बानर अस थई नन कर बहिन। मेहरारू हो, मेहरारू के नाई रहू, सड़ुआइनी में आधा पद होत है, जानत हो कि नाई? आधा पद होत है। पद होत है कि नाई? हाँ। का हो? हाँ, होत है। तू यार हमार तो एकदम जियरे जार देता है। नाहीं, जिन गुस्सा। हम जात ही, अच्छा, जात ही सड़ुआइन तई घूम के आवत ही ना। कहाँ घूमबा जीजा? तई चला हरिया वरिया, हम तो डोलकाई नहीं बैठी रहे। अच्छा, हम ऐसे साथे ना, हम सोची अकेला। चला, आवा चली। चला, चला हो। आवा चली। दीदी गुस्साओ जिन ना। हे ले रहा, अब हाँ, आवत है। तनके गुस्साओ जिन, आवत है। कतौ अंड बंड जगह जिन जात जाया। ये सबे जाए देखी पीछे पीछे हमहू चलत हई ना। एक तो दुल्हा के हमरे नीयत सही नाई ने, और बहिन हमार नाजुक नाजुक, ई सरवा मारे नास कई दे। चली देखी कहाँ गवा, अगवारे पिछवारे त नाई है। रे मोरी माई, नदिया कड़ा ही ना बर्बाद कई देने। का करत है तू? भटवा मलियान है। भाटा तोड़त है। इतना हिलावत है, तोरत है, हम डराई गए कि इही में उन्हनउ तो नाई है। नाही, बड़की जनी कहीं हवा नलिए पे नल चलावत है। पहले रुको, देख ले दी मंजलिए लुकी तो नाई ना। देख ले, जीजा कहीं ना कि हम जाता ही न तई पानी ले आई, तोल भाटा आज चोखा बनाई, वो तोरत रहे। कहाँ केहू ना आइब? कहाँ, हम तो सोची इहिम केहू और बाटे, लागत हम झूठा ही शंका करत रहे का? हाँ, हम ऐसा ना केहू ना तोरे है, कहाँ मन भटवा बा? हेरत रहे तब थिलत रहा, हम कहीं देखी कहाँ बा, मिलता बड़ा ही नहीं चोखा बा। खवा सब है। प्रीति कहिन है। प्रीति कहिन है। अरे मोरे माई, ई केकर काने में का, ई त प्रीतिये के है। हम ना जान केकर है, प्रीति के ना है ई। ई पुरान है, मुरचान देखत ना है। अब हमें शंका होत तोहरे ऊपर। अच्छा, कहाँ गइन बतावा? होवा नलिए बाइन, आ देखा, आ नल चलावत है। तो इहिस भगाए दे होबा। तू तेहरा साहू कब भगाए देब हम? चला। हमें डराई लागत। चला, चोखा तू एक काम करा, चोखा ओखा के चक्कर में जिन पड़ा, जा गाड़ी उठावा, घरे जा। चला तो हूँ। हाँ, हम काहे जाबे? हम नैहरे न रहब? तब एक जनी के हम लिया के जाब। कैसे लिया के जाबा? बनाए खियाए हमें? आ, वो अपने बनाए के खाया, हम चला। घरे चोखा खाई लेबे, चला हम प्रीति के लिया चला जाते। कैसन प्रीति के लिया जाबा? इहे प्रीति प्रीति करे है, तो नुआ निक लागता। अंजलि के लिया जाई का तब? मारी से धो दे ना। चल, घरे जा तू। ना जब देखी का कई लेथिन। अब जीजा बड़ा नीक है ना? हाँ, बहुत नीक है। मजा आई गई। यही बात बा, जीजी बाबू गुस्सा ही है यार, अच्छो बैठे उठे देती ना हमें, सही में। बोले बतिया के मन करत जीजा से। हाँ, गुस्सा लागत हाँ, है। अलग ही भड़काई। सबके तो ये गए रहे हैं, हमें जब ही ना दे रही घूम बुलट घूमे खातिर। ए, तुमने का करत है? कुछ नहीं। और तू से रची कायदे से रह करा। तुन्हन कैसन दिन भर जीजा जीजा करत है, आगे पीछे रौछत रहत है नागिन बन के। ए, अरे, हिया एक के पहिने है तो तोरे कनवा में एक मैच करता। एकर मतलब तै भाटा में लागत गई रहे। हाँ, गई रहे, वो भटवा तोड़त रहे ना, तो जीजे कहन तुन्ने जे पानी ले आओ, तब शायद लात गिर गई होए बच के। वैसे और तू माई हमरे दुल्हा के पटावत हू, हाँ? तोहे कही था, तोहे कही था, और तै कहाँ भागत है यहाँ?